अरे जिनगी रियगा होई गे राम, जिनगी रियगा होई गे राम। जब से भावा बा बियाह, जिनगी रियगा होई गे राम। हाँ, जिनगी रियगा होई गे राम, जिनगी रियगा होई गे राम। जब से भावा मोर बियाह, जिनगी रियगा होई गे राम। हाँ, रोज मेहररुआ हमसे छटावत है कपड़ा, बेरोजगार हुई कई है बा लफड़ा। हाँ, रोज मेहरिया छटावत है कपड़ा, बेरोजगार हुई कई है लफड़ा। अरे किया से बताई आपन भैया ई परियगा, जिनगी रियगा होई गई ना। जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गे राम। जिनगी रियगा होई गे राम, जिनगी रियगा होई गे राम। जब से बंद भा नरियगा, जिनगी रियगा होई गे राम। अरे भैया, नरियगा काम चलत रहा तो वह बढ़िया रहा भाई, कम से कम चला जात रहन सबेरे, संझा का आवत रहन, आराम से खाए पी के ओल्ली जात रहन, सोत रहन। लेकिन भाई, जब से नरेगा बंद होइगा, तब से भाई घरे बैठा है। आ घरे बैठे बैठे भाई मेहरारू दाब लगाए रहत कि ही करा, ऊ करा, बर्तन मांजा, कपड़ा छाटा, भाई सब काम हमहिन से करवावत है। कलकत्ता गा रहन भाई, सोचे रहन कि अब 2-4 साल तो रहबे करब, कमाब बढ़िया रुपया। लेकिन सारे के वहू सुखा के मामा फराडिया निकला सार, वहू काम धाम ना ठिकान। ए भैया, तोरे सब अगर केहू दिल्ली बम्बई में रहत हुआ तो भैया बताया। अरे भैया, कौनो काम धाम खाली होए तोरे कंपनी तो हमरा लगवाए दिया भैया, जिंदगी हमरा सफल होइ जाए। आज भैया, ई कपड़ा छाटत छाटत हमार हाथ भात कुल घिसाई जाए। अरे चुलबुला के बापा, कपड़वा छाटी भया कि ना अबही? हाँ, हाँ, छाटत है, छाटत है चुलबुला के माई, बस थोड़ी रह जाबा। यह दो चार लत्ता, बस यह 5 मिनट लागे, अब छाट दिया था। जल्दी से छाट के आवा, अबही बहुत काम करे बा, खाली वही दिना भर कपड़वा ना छाटे के बा। अरे रही जा मटका, एक काम कई ले तब तो दूसर काम करे बा। मारे एकदम पेलम पेल लगाए हा, मनई नहीं गदहा होई जैसे हम। अच्छा जल्दी छाट के आवा, ज्यादा का बादर ना करा हमसे। अरे भाई, मरी जाब यह कपड़ा लत्ता छाटत छाटत हम। अरे जिनगी रियगा होई गे राम, जिनगी रियगा होई गे राम, कई के मटकी से बियाह जिनगी झंड होई गे राम। अरे बनवारी बेटवा, ई का करता हो? अरे बड़ी भैया, ई बुढ़ावा सार कहाँ से आज फाट पर आए करी ऐसी तैसी। अरे जा बनवारी बेटवा, ई मेहरारू वाला काम कहिया से करे शुरू कर दिहा? ई कपड़ा वपड़ा छाटता हो? अरे छेदी काका, यहाँ कमन मेहरारू अमन सेधू वाला काम बा। राजू अबहीं नहायन, हम कहन लावा कपड़ा अपन छाट लिए ही लागे। अब राजू कपड़ा छाटे का सरम। अरे बेटवा, ई अपन कपड़ा छाटता कि अपने मेहरारुआ का? या देखा धोती वोती। अरे छेदी काका, वो यही रखी रही सड़िया, हम कहन लावा धोई दी अपने मेहरारुआ के सड़िया। आह, बनवारी बेटवा, बाहिरे जाके तो बड़ा बड़ा भौकाल मारा था कि हम हई हई, हई हई, केहू डेराइत नहीं। घरे में यहाँ मुसरी बन जात थे, आय। बैठ के मेहरारू साड़ी साया छाटत है। अरे यार, छेदी काका चुप रहा। धीरे बोला राजू, ई बात ई बाहरे केहू बताया बताया ना, नहीं बेइज्जती हो जाए हमार। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, ना बताओ तो चिंता ना करा। अरे हमरे ऊपर विश्वास नाहीं ना तुहैं? अरे विश्वास तो है ही बा काका, अब तुहिन तो वहाँ बूढ़ पुरानिया पूरे गाँव में। तोरे ऊपर विश्वास ना करब तो और केकरे ऊपर करब? लेकिन काका विश्वास तोड़्या ना, ई बात हमरे तोहरे बीचे रहे के चाही, बहरे लीक ना करे बात ई। फलाने अपने मेहरारू कपड़ा छाटा थे। अच्छा ठीक बा बेटवा, तू चिंता ना कर राजू, हम ना कहब केहू से। चुगली करे वाला काम हमार ना रह जाने बनवारी बेटवा। अच्छा तो का करे के आए रहा हो छेदी काका तू? अरे बनवारी बेटवा, अब उहै आए रहन पता करे कहूँ मजूरी वजूरी केहू गिनाए बा कि नाय, गोहूँ काटे के ताईं। अरे नाही हो काका, अबहीं ना केहू कहीं से, लेकिन जब केहू आए बुलावे तो हम बताइ दिए तुहूँ का, ठीक है? हाँ बनवारी बेटवा बताया हो राजू, काम धाम कहूँ नहीं मिलता है, मजूरी धतूरी कई के कुछ खर्चा पानी मिल जाए, वह बढ़िया बा। हाँ हाँ ठीक बा काका, हम बताओ बताओ, जा, थोड़ी समय काम करे दिया अपन। अच्छा ठीक बा, ठीक बा बनवारी बेटवा, करा आपन काम, हम बिहान आउब फिर। अब देखत जा भैया, इनके बनवारियो के सरऊ के इज्जत पूरे गाँव में नीलाम करी थी। चलत हई पूरे गउँवा भरे से मनई बलाए के लेके आउब, देखाउब कि या देखा बनवरिया अपने मेहरारू कपड़ा लत्ता धुलत बा। अब तो मजा आई जाए। अरे छूटे ना मैलिया, खियाई गई अंगुलिया, खियाई गई हो ना। हम ई कपड़ा के छटाई मा बिलाई गई लेव ना। तू कपड़ा छाटत हा कि बैठ के गाना गावत हा? चुलबुला के माई, छाँटत है कपड़ा। अरे भैया, छाँटत है तो कपड़ा, 4 घंटे से कपड़ा छाँटत है भाई, कपड़ा ना छाँटी भा। अरे छाँटत है रे, अब का करी, मैल ज्यादा होइ गए भाई, छूटत ही नाहीं ना मैलिए। एक दुइ ठी हुआ तो छाँटी दे होई तबले। पूरा भरी भर लाया है 4 दिन के, हम जान 4 साल से कपड़ा ही नहीं छाँटे हम अटका, कुल हम इनसे छटुआवती है। हाँ, तो है तेरे कपड़ा बा, 10-15 साड़ी बा, दुइ ठी ब्लाउज बा, और कहाँ केतना बा कपड़ा? अरे छाँटत है मटका, अब ज्यादा चिल्ला ना। हाँ, वॉशिंग मशीन नाहीं होइगा है कि बटन दबाई देबू, खटाखट छाँट दिया बा। अच्छा, एक काम करो, अभी कपड़ा सपड़ा बाद में छाँटे जाना। हाँ, चल के पहले बर्तन मांजो, खाना बनाओ हमरे सबकी ताई। भूख लागी बा, 12 बजे वाली बा, भाई खाने दाने नहीं तैयार करे हैं। अरे मटका, खाना वाना तोहरन सब बना लिया दुइनों जानी, का हमरे नाव लिखा बा, कुल हमइन करी? अरे हमरे सब जात है मनई गिने, गोहूँ तैयार है के बा, गोहूँ कटावे ताई। जब तक हमरे सब आवा जाए, हमें खाना तैयार चाही बना बनावा, नहीं जाने रहता और भत्तरे उतार दिए हम। अरे ठीक बा मटका, जात है, जात है, बनाओ। जा जल्दी करा, बैठा ना रहा यहीं। अरे हम कई बर्तन कै मजाई मार डालेगी, हम कई बर्तन कै मजाई मार डालेगी, मेहररुआ के टार्चर कराई मार डालेगी। भैया हम कई बर्तन कै मजाई मार डालेगी। अरे बड़े भाई, आवत जा भैया, आवत जा। ओ देखा, हियाँ बनवरिया सार कपड़ा धोत बा अपने मेहरारू के। अरे कहाँ हो छेदी काका, कहाँ है बनवारी हियाँ? अरे राम खेलावन भाई, अबहीं हम अपने आँखी देख के गएन, बनवरिया यहीं बैठ के अपने मेहरारू कपड़ा छाँटत रहा। या सारे बुढ़ाऊ, तोहरे आँखी में मोतियाबिंद होइगा बा का, तुहें कम देखात है? अरे नहीं, हम अपने आँखी देख के गएन अबहीं के ही रहे बनवारी। आ काका यार, तुम तो पूरा हमारा मूड खराब कइ दिहा। हम तो मोबाइल वोबाइल लइके आए रहन, सोचन कि अब्बे कपड़ा छाँटत के बनवारी के फोटो खींच के पूरे गाँव फैलाए दियब। पूरे गाँव मोहल्ला के मनई देखिहैं तो खूब मजा लइहैं बनवारी के, खूब बेइज्जती होए। लेकिन यार काका मारे तू सब चौपट कइ दिहा। अरे सुखे बेटवा, हम पूरा कहत है बे भाई, खुद देख के गयन। पता नहीं कहाँ चला गया सार बनवरिया। अच्छा चल, चली देखी बाहरी, पिछुआरा देखी तो, हुआँ तो नहीं ना। अरे मांजी दीहन थारिया, या धोई देहन कटोरिया, अब भदेलिया रहि गई बा। भैया मांजई का अब खाली एक भदेलिया रहि गई बा। या देखा, या बनवारी पाड़े बैठ के घरे में ये बर्तन माजत है। अरे ई बुढ़वा सार कहाँ से पूरा गौवा वाले के बलाए लाई हिया? अरे जा बनवारी भैया, भी आओ कुल करे लागे तू घरा में। ए छेदी काका, वीडियो बना दिया, वीडियो पूरे गांव फैलाए दिया जाए। आ रही जा सुखवा, रही जा। हाँ तो ई देखा गांव वाले, बनवारी पाड़े जौन पिछली दाएं प्रधानी क चुनाव लड़ा रहे, अब इनके कवन हाल होइ गई बा। हियाँ घरे में बैठ के बर्तन माजत है, मेहरारू कपड़ा छाँटत है। ये देखा, ये देखिए। खुद तोरी बुढ़ावा कैसी तैसी, ऐसे सारे हमार वीडियो बनावत आ तोहरे सब।